अच्छा, जै साल बीतत तै साल उमर बढ़त है। तो 4 साल रही बाटी, 4 साल में और बढ़ गई। मान ला 100 साल जिए रहवैया होबे तो 104 साल बढ़ गए हम। सैनिटाइजर लेता हूँ 5 लीटर वाला तो। अरे यार, सैनिटाइजर का हो यार? का हो, तू ही कहो कोरोना वाला। अरे, हमरे भैया आइ गए। निर्मल अंजोरिया रतिया चोरवा मांगे कंगना। निर्मल अंजोरिया रतिया चोरवा मांगे कंगना। केका अब जगाई राम बचावै हमर कंगना। भाई, सबके कहाँ कंगना। तोका जगाई तो ससुइया ठान झगड़ा, केका अब जगाई राम बचावै हमरो कंगना। निर्मल अंजलि। नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। खुशी रहा, खुशी रहा बेटवा, खुशी रहा। कैसे हो? बहुत ही अचानक कैसे मिला? धरा, मुर्गा, धरा। हाँ। और बतावा, ठीक ठाक है सब? एकदम बढ़िया। कैसे अचानक भाग के चला आया? अरे दीदी बरे करवा चौथ के सामान लाए हैं। करवा चौथ पे? हाँ। अच्छा, हाँ, करवा चौथ पे कहानी है। हाँ, वो पहले दान दिन जा तो मम्मी, माई कहीं जा ले जा तो हम कहे बहुत बढ़िया क्या? चला फिर, एका ले चला, पानी वानी चला तोका पियाई, फिर अब तो आया बोले बता करे हुए। हाँ, हाँ। हाँ, ठीक है ना? हाँ, चला। चला। एका ले चला। हाँ, एका ले चला तो। अब हमसे उठे ना भाई। ना बा। हाँ, ले, अपने आराम से, आराम से, आराम से, आराम से। हाँ, ले। चला। अरे भैया, अरे आ गए। ले। देखो। भैया, भैया का क्या? बसनवा मारत यह का, कम से कम धाई तो दे हो तू। अरे बाबू, धइ देते, भुलाइ गए, भुलाइ गए। बाबू, धाई देते ही। जा, हाथ धो के आवा पहले। जा, और भैया भले हैं? हाँ, भले हैं दीदी। आओ, हम मेरे भले हैं? भले हैं, तू पहले हाथ धो के आवा। जा, भैया, धो आवे। अरे, हम तो धिना भाई, हम कहे भैया आवे तो। अरे, इतना खुशी होइ जाऊ कि भला बतावा ले। तोहरे ओथा खुशी में है, ये अपन बर्तन है और चूल्हा पर। अरे, धो लेते बाबू, बिगड़ा ना। बाबू, बनात है, जल्दी चला पहले। हाँ, चला। एका लड़का से कहनी आए रहा थे, का धै नहीं सकते। ले, मुँह धरा, आराम से। हमहू के गिरऊ बे। और बताओ, भले हैं सब ठीक ठाक है एकदम ना? भले हैं, हाँ। हाँ? हाँ। और अम्मा बताओ। बाबू? एकदम भले हैं सब, अम्मा बाबू सब भले हैं। भले चलावत है, ये जान ले, जब आ जात हमार जो ऐसे खुशी में मारा हो जात। हाँ, बाबू, अरे माई कहीं सामान उमान ले जा, हमके लावा ले जात ही। ठीक है, बढ़िया क्या चला आया, बहुत अच्छा क्या, हम तो भाई खुश हो जाई थे। हाँ, हाँ। दीदी वो मन लपकत रहा थे, मुँह ए दीदी, ए भाई, ये देख, देख, देखी, ले। का अम्मी भेजी हैं? का भाई छोड़त यहाँ जैसे जान पड़ता है, कबो आँखी नहीं देखे। अरे बाबू, अम्मी सामान भेजे हमें। अरे तो अम्मी सामान भेजे, पानी वानी लेबू कि अम्मी सामान भेजे, अब आज फाट पड़ती है। वो चूड़िया भेजे नहीं, देखी नाप के है कि ना? अरे तो पहले पनिया पिए के ले आके दे जा, पियत रहा तो झोरवा लग जा, चाहे चूड़िया देखा, चाहे तरकिया देखा। भैया, तू कहाँ छोड़ अरे, रहा दे, रहा दे, तो है आदत खराब ये है। आदत नहीं, वो वैसे नहीं। वैसे बात ना, हमारे बिना लाए क्या बताई बाबू, लबलबाई यहाँ। सुनते आइए। क्या बताई लबलबाई का, आप तोरे घरे के वही हम तो आज इनके बस वो नाप ले भाई दे फिर। अरे तो तू पनिया पहले ला के दे, तू भाई हमार खोपड़ी जिन खराब करा, हम हाल चाल पूछत है, तू सामान में तोहरे परेशान है। बड़ा पानी, पानी ऐसा। कब सामान आँखी नहीं देखे, हाँ? देख जाए दे बाबू। लेकिन ले ला पानी पिए। हाँ, ला जाए दे बाबू। और बतावा? एकदम भले है बाबू, और का होत है? का होता है, ये धान साने में लगा लाग है, अब बीचे खाड़े कटत कुटत बा। धान में लगा लाग गा? अब का करी ना लगा अबे हमरे यार पकबे नहीं बा। कहो? हाँ, अबे 10 दिन जाए। हमका लागत लेट लगाया है। ले भाई पी ले। ओ, ले बतावा। ऊपर आ गया। ये साल बुला नहीं है। ऊपर अड़ा देते हैं भाई। अनहरा ये है, बतावा ले इनका। बाबू, टेबल ना आया है का तोरे घरे? अरे, सब कुछ टेबल बा भैया। एक गोड़ टूट गया है, हाँ। दूसरा लाला लगता ना बाबू का। एक गोड़ टूट गया है, तीन गोड़ बा, कम से कम उहे तो दिखाई दे होती कि हाँ, दिखा तो कि हाँ, एक गोड़ टूटा है लगा दी का? बतावत है। आई लौटी कही कहती हम थामे ना रही। थामे ना, सब रहते, बेइज्जती करावत है, बस जे जी आवत है, हम बेइज्जती करावत है। चला जाए दे बाबू। अरे अब जाए तो देते ही, का भाई, हम जाते ही गोली मारे। भैया हमका। ला, इनका बैगिया दे बाबू। ले, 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 12 पर्चियाँ पहिले। ले जा। ले। हाँ ना भैया। हाँ, तै छिदवा, छिदवा, अब का उठे, ले देखे। लबर लबर के है, यहाँ उठत नहीं हम है। छिदवा बोले, जा, ले जा। कर रखा भैया। ले जा। अब आराम से घेरा, घेरा के ले जा, घेरा के ले जा। हाँ, ले जा, ले जा, ले जा। का बताई बाबू, कुछ खाउते पिउते ना है, जीजा कान के, जीजा कहाँ हाँ? काम में गा हाँ राजू, काम लगाए यहाँ, कई दिन से ये नवरातन चलत रहा, कतौ नहीं जात रहे ने। काम है नहीं खतम होते उनका। हाँ, अभी हम देखता है त्योहार, त्योहार ठोके यहाँ। हाँ। ये है तोहरे हियाँ से कै आराम हमका रहत है कि जवन हियाँ ना रहा तो जरूर जात। अरे माई भेज दे थी, का करी? भाई जानकार यहाँ पुरनिया ही, अब हमरे तो उसके जानकार है ना है। हाँ, जे हबो वहाँ उनका ज्यादा इधर उधर पता ना रहता है। चला ठीक है, कहते भैया रहबे तो ना? ना है बाबू, रहब ना। काहे का? अरे घर बहुत काम है। अरे यार रहते आज तो का मुर्गा बनाई यार बढ़िया से। बाबू। हाँ? मुर्गा काहे बरे बनौबे हमका? अच्छा, ठीक है, जा मुझसे दबान रहा बे। अरे वो मुर्गा वाली बात ना कहत ही। हाँ। चलित बाजार दोनों जने, वहीं से बढ़िया से कटाई पिटाई लेके आए, शाम के खाते। अच्छा, खाए वाला? हाँ, यार। नहीं बाबू। हाँ? ना, हम खाब ना। अरे, फिर ना खाबे तब का बताई? अब त्योहार चलता है ना। अरे, से जानत ही। हाँ, तो अब मुर्गा उर्गा ना खाई तबे। अच्छा, तो और कौनो दिक्कत तो हुआ नहीं ना? हाँ, बहुत नीक है चुड़वा, हमरे मम्मी सही अच्छा लाई हो। का यार, वो देखत गया? कुछ ना। कुछ तो? कुछ ना, कुछ ना। अरे बहिनी, बताए, देखत रहू, अब कहत या कुछ ना है। अरे का देखबू? हम लोग देखावता, देखी तो का बा? अरे मम्मी हमरे लाए हूँ। ये का देखबू, एमे तो सोना वोना चीज जानती है, हेरा हेरा जे के बता। आ ला, देख ली रे। रहा दे, मन से निकाला रहा दे। अब की तहार पहिल बार आना ही बरे, आ पहिल बार। अरे, एमे एक झुमका है। अच्छा। एक गटई का है, का देखबू, बाद में देखा देबे। सोने चीज में करबे, कतो हेराए जे का करबे? आए बहिनी, का गदेला ही का? का, का करबू? रहा दे। ना देखाओ, जिन देखाओ, पहिल बार हमरो सब आए रहन ना इसमें से। एक चूड़ा ही अच्छा दे हैं मम्मी, और ऐसे देखा है जी चूड़वा तो का, देखा नहीं का है? हाँ, भले है, ठीक है, जाए का है, मौक ले, देखा तब जाए थी। दुइ दिन बाद है, ये है। हाँ, अब मेहंदी भी दे देंगे हम मम्मी ले। अच्छा। अब जान भाई, नाखूनी देहे हैं, पाउडर देहे हैं, और कजरौटा देहे हैं, कहीं ताकि मेरी बिटिया के नजर ना लागे, सबको तैयार हो एक बार बहिनी। कजरौटा देहे हैं तो? हाँ, और का? अच्छा बहिनी, हमारे माई कजरौटा तो ना देहे रही हैं। अरे, शीशा देहे रही हैं। अच्छा। भैया, हमरे फोड़ डान का बहिनी शीशवा ले आवत, ले आवत। जा, शीश फूट देखा ना। सब आए हैं, हम तो देखबे ना भाई। साड़िया देखा, देखा। साड़िया देखी तो। नीक है? बच्ची साड़िया तो हाँ नीक है भाई। साड़िया बहुत अच्छी है। मैंने तो अच्छी लागे। हाँ, काहे ना अच्छी लागे, बहुत अच्छी लागे। देखा हमरे मम्मी, हमरे ब्लाउज व्लाउज सब सिला रहे हैं अच्छे से। हाँ हो। ठीक है ना? हाँ, एकदम बढ़िया है। ठीक है, चाहे और जानती है? सब का बा? ये सब ना, अरे मम्मी वो लाए हैं, या करवा माता के फोटो वोटो, या ई कथा वाला। हाँ। और देखा, ऐसे जोन देखा जाते। हाँ, हाँ। अरे तो बहिने जिन देखा। अच्छा, हाँ, तू मतलब पहिल दाय रहा, तू तोका कुछ पता ना पता है, लेकिन मतलब बताओ, दिया ना ना रखे बहिनी, और ऐसी एका दे ना, एकरे बिना अधूरा रहत पूजा, ई नैहरे जरूर चाही बहिनी। हाँ, इहे तो शुभ होत है। हाँ। करवा चाहे कुछ मिले चाहे ना, महतारी के हियाँ से इहे नैहरे करवा रहत है। हाँ। एका संभार के रखू सब। सड़िया तनी बटोरे रहत बहिनी। काहे बारे? सामान वामान दबा दे, फूट फाट दे। आय चुप रह, तू का तनी पागल ना है ना। कैसे हमें दाल ओल भर के देहे यहाँ? अरे हमरे मम्मी कहीं ताकि कौनो चीज की कमी ना रहे। अरहर की दाल दे यहाँ, खटाई दे यहाँ, अरे पकौड़ा। दे ना, का कथी मसाला वसाला लाग जाए साड़ी उड़ी कपड़ा में, तीन तीन साड़ी में परी बाटे ना, सब खराब हो जाए, तो ई ना सब। ऐसे जब आए रहन ना, पहिल दान हमरो नैहरे से आए रहन सब धर अब ना आते का? तो का हर दान आए आवत, पहिल बार आवत है, अब की तो है पहिल बरत आटे, अब की आए बा का हर दान आए, का देख लू तोरे नैहरे से हर दान आए। आए, हमरे मम्मी रे बहुत बड़वार यहाँ जानती है, जौन जौन झुमका दे है ना, हमका पहले वीडियो कॉलिंग में दिखाए। एक बात बताई बहिनी, चाहे बड़वार हो चाहे छोटवार, सब मनई के चाहे जितना बड़वार हो, लेकिन पहिलिन बार नैहरे से आवत है करवा चौथ के व्रत। समझू, हमहू जानी थी, हमरे सब रहा थी, हमहू नैहरे ससुर चला ठीक है, पूजवा कैसे करत, बता दो हमहू बहनी। चला ठीक है, तो सथवे रहबू, जब पूजवा करबू तो। हमहू जाए का सामान उमान खरीदे, तोहरे तो आई गया है, जाई हम सामान उमान खरीद लाई। जा। हाँ, धइ ले। सब खा ले। ऐसे आए झुराए जाता है, अबे कलकत्ता से नया बिया ला रहे, कब बोए रहे, रोग वोग लाग के का है, हमार सुखा चली जाती है। का हो, का करता है यहाँ? कुछ ना, ये नींबू झुराए जाता तोका देखाता है बा। आ देखत तो हम वही कइयो दिन से हमका लागत है कीड़ा उड़ा लग गए, या तो पानी लागत होए नाली के, तब आज झुराइए। कहत ही, कब चलबा तू करवा चौथी के सामानवा खरीदे हमका? आ जाए तो ऐसे लागत है कि दुकान पे मिलबे न करे, जब जाता मिले हुए। आई जाए, आई जाए, तू 15 दिन से ये कहत हा, अब 2 दिन रह गया है। हमारे तो पैसा कौड़ी ना ने, मौका त्योहार के दिन पैसा खत्म हो गया रहा है। छोटका के नैहरे सब सार सामान आई गए, उनके भैया आ रहे हैं, सब लइके आए हैं। आया घर? हाँ, लइके आए हैं सब। उनका बाबू चली आओ तो कुछ मिल जाए, 100, 200, 400। 100, 200, 400 में काम ना होई। का भाई, 5000 के लेबू, 10,000 के का तू? हाँ, 2-4 हजार तो लगबे करत है करवा चौथ में खर्चा। जैसे लागत है आज नाय रहत है, इतना दिन से रहत है, खर्चा करता है, तबो ना जानते हैं। हमरे लगे ना चलते, बाबू से मांगित है। आ जौन हुआ, जौन अटे कहे रहे, देखता है, हाँ, कमो करे रहे। मौके पे जानत गया, मिलत जुलत नहीं। जा देखा बाबू से कह दे, 1000, 2000 हो, उधार दे दे, सामानवा ले ली, फिर ओकरे बाद में जौन अटे दे दे बाबू के पाया तब। चल नहीं लहावे। जा। जनता बाबू, सब काम हो गया है, बस वो बजड़ी रह गया है काटे के और बजरिया बोया है का आपकी? हाँ, बोए रहे, बस तनिक रह गया है। चला, भले बोए जाए, कौनो बात बाबू हो। हाँ। अरे जय राम भैया। जय राम। कब आया हो तू? अबे आज, अबे आते ही। अच्छा, चला, सब ठीक है घरे का हाल चाल? हाँ, सब ठीक है। कैसे हैं अम्मा रे? सब भले हैं। चलो, ठीक है, भले जाए बाबू, तुमसे तनी बतला रहा नहीं। अरे तो बतलाते नहीं का, मुँह ना पकड़े यही। नहीं, का तनी बहरवा में उठा था। ले, बहरवा में का डकैती कइ के आया है, जौन बहरवा में अरे तो सब बात सबके सामने ना कहा बनता है। अरे कौन इस बात यह है जौन सब सामने नहीं कह सकते? हम कहते तू उठ नहीं पावत है, चल नहीं पावत है, रज के बहरवा में नहीं आ सकते हैं। अरे चल पावत है, उठ पावत है, बहरवा में चलब, चलब। हाँ तो फिर चला। लेकिन नाथ बात बैठा है, छोड़ के जाओ। तो घरे में बैठा का तो बने में ना यहाँ ये। अरे, जा बाबू, जा। हाँ? जा, सुन ले। समझता है यार, हाँ। चल, मनावा हम बैठा है, हाँ, जा, हाँ, हाँ, जा। बैठा रहा, अब आवत है, देख का हाँ, जा। बैठा, बताई, बैठा। अरे, बैठी का? बैठा पहले। हम हड़बड़ाई जाही, कौनो उस बात नहीं ना। उस बात रहे तो का तोसे छुपाऊ, हम कौनो बात बतावे क्या? नहीं, देखा, हम कहे मान लिया, हम हड़बड़ाई गए, नाथ बात सामने नहीं बतावत है, कौनो गलत काम कइ के आया। देखा, छोटके के सरऊ आए यहाँ, सामान उमान लेके जनता है यहाँ। हाँ, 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 वो तो आए नहीं। हाँ, करवा चौथ के त्योहार निचकाने बा। अब भाई निचकाने आए। तो वह कहते बाबू, हाँ। कुछ पैसा वैसा हो देता तो नहु बरे ला दे समनवा। हम पैसा दे? हमरे लगे पैसो ना ने, अब त्योहारवा रोज ना है, पैसो तो मान ले आगे पीछे समझिन लेब, कमा के दे देब तोका हम। अरे छोड़ा, जो पैसा नहीं तो त्योहार त्योहार छोड़ दे। बाबू, करवा चौथ रहत हमरे बरे रहत है। तो का हमरे बरे रहत है, तोहरे बरे रहत है, तू खर्चा करा। हमका तोका बाढ़े के बा, हमका दिन दिन घटाइन के बा। अरे तो हम मर बिलाए जाब तो तोका नीक लागे? अरे तो करवा चौथ में मर जात मनई। अरे एक एक साल उमर बढ़त है, तोका कुछ पता है? अच्छा, जै साल बीतत तै साल उमर बढ़त है। तो 4 साल रही बाटी, 4 साल में और बाढ़ गई। मान ला 100 साल जिए रहवैया होबे तो 104 साल बढ़ गए हम। अरे कहो। अब की रही है तो 105 साल, हम 200 साल जीवैया है कम से कम। ले आ, ई तो हमका पता ही नहीं रही। हम ई चाहते जब तक कोई भूख पियास बर्दाश्त कर पाऊँ तब तक रहे, हमका का करे, हमारी उमर बढ़त गया है। तो उमर बढ़त गया, अगर हम जान सोई तो हम हो इसे करी तो हम तो तोसे जा रहा हूँ आगे फिर जीत। तो माइक तो बताए ना रहे। ले, हमका पता ही नहीं लाग तो का हम जानी। का जानबे तू? हम अच्छा, तो कितना पैसवा दे दी? अरे दे दे, 7-8 हजार दे दे। अरे 7-8 हजार जाना कमाई दे आम का। कमा के ना दे बाबू, उतना करेरे लगबे करत हूँ मान। हमारे इतना पैसा नहीं ने। अच्छा दे, कुछ तो दे दा, कितना दे दा, दे। चलो ठीक है, दे। बा हम दे दे। हाँ दे, जौन हो तू दे, हम मिलाऊ का तो ले दे, करब और का बताई। जो हम तो कही 100-50 के काम बा, 7-8 हजार इकट्ठे। हाँ, तो अब आधा तो ये दिखाते पर। चला, दो, तीन, 3000 है, लावा, हाँ, तीन दे। हाँ, एक ले। 3000 तो कम से कम दे। अरे, अब हम आपन जेबिया खाली कइ देब, तू बड़ा बतावत हा हमका। तो एमा हम 1000 में मिठाई लेब कि फल लेब, का लेब बतावा? हम एक जिम्मेदार नहीं, बाढ़े के तोका बा, तू आपन उहिम देखा। दे बाबू, तू मजा। अब क्या झंझट वाला काम? अच्छा, 1000 और दे, 1000 दे बस। अरे, हमका और काम बा भाई। बतावत है। जाते पूछ ले, बगैर पूर होइ जाए, ठीक है ना, फिर दे 1500 बाबू और दे, फिर बाकी हम हर बार तोहरे पैसा देखे लालचिन लागत या, हम समझ गए। अब बाबू, आहे में चीज ना हो तो चला, कौनो बात ना, हम देखा था यार। तू कै पैसा धरे यार, तू तो कमाता है का? हम कमात ही, लेकिन मौको अपनाने, जेकरे हियाँ कमो लगाए, उ देस ना है बे। उसे कह ना सकते हैं? अरे कहे का, ओकरे बहिन कटाई में हाथ डाल निकाल ले, जेबी में हाथ डाल निकाल। जा, जा फिर जब दे, दे, दे। अब हमरे मूड हमार जिन खराब हम जाते पूछ ले, अगर पूर होइए, ठीक है ना, फिर जो नटे दे। अगर सुबह के पैसा ना दे होई, तो अब हमरे मूड हमार खराबो होत रहा, ये जान ले। जा। जात ही। बतावत हूँ। का दे? का बा? बाबू ढेर पैसवे ना देहन। तो कितना देहे यहाँ तबो का? दे यहाँ जौन उनके रहने यहाँ। 1000 रुपये देहे यहाँ। 1000 में कहाँ होए, तोका पता बा? अब जान दे तब की लाग रहा 3000, चल अब की कम में काम चलाए ले। कम में काम वाम ना चले, बल्कि व्यवस्था कर तो पहले आज रहा जब हियाँ चल। व्यवस्था का करी ले, अपन ओझरिया देत ले, तू संतुष्टि मिल जाए तो कर, ये इतना बात देख ले। अब एहमा मान के चला 500 तोड़ा है, 40-50 ओमा खर्चा भा है। कुल मिला के मान चला कि तब वो 1500 रुपये में 40-50 कमा है। ए भैया मोरे, रहा दे तू, कहा था हम भियान चली चलबे, जौन कहे हैं उनसे मांग ले के करवा चौथ निचकानी है, हमका जरूरत यह है, हमका फायदा चाहिए, जहाँ से व्यवस्था कई के। चला ठीक है, हम के उसका जरिंग करब, तो पूर करब भैया बस। हाँ। ठीक है, लेकिन आज ना, अब कल चलू। हाँ, चला ठीक है। हाथ होत जिन जोड़ा, जाना तहा लागत होत ना करवा चौथ। लागत है, लेकिन अब तोहका मनाउब जान ले, ब्रह्मा के मनाउब एक बराबर हो गया। हाँ, चला। भियान चली। ए भैया। हाँ, बताओ। नहीं यार, नहीं कोरोना का सामान दे देता हूँ। छोटा कि बड़ा? बड़ा दे यार। ए अनूप, सैनिटाइजर लेता हूँ 5 लीटर वाला तो। अरे यार, सैनिटाइजर का हो यार? का हो, तू ही को कोरोना वाला? अरे यार, जौन भूखी रहती है, ओकरे बारे में बात। अच्छा, करवा चौथ बताओ तो, कोरोना बताओ था यार। हाँ, वो निकाल के दे यार इनके। हाँ, तो बताओ, का का चाही? तू निकाला, हम आवत है यार, फटाफट दे इनका। बताओ, का का चाही? भैया, 16 श्रृंगार के जितना सामान होत है, सब निकाल दें। और ओकरे बाद फिर अच्छा वाला हो गया। ई कंघवा जैसे लागत है पुराना है, नया है लेकिन फिर भी लागत है कि पुराना है। कैसे कलर होए बा वो? एक मॉडल ही है का? अच्छा वाला है ना। अच्छा, चूड़ा उड़ा ना रखे है बढ़िया वाला? चूड़ा बहुत है, चूड़ा वो चूड़े नीचे रखे। ले आओ तो दिखाओ तो। हाँ, चूड़वा तो है बहुत बढ़िया है। अरे, अच्छा वाला चूड़ा है। कितने के देता है भैया ये चूड़वा? 300 का है। 300 का है? हाँ। ज्यादा ना बताओ तो। अरे, तो एमक ले ले, 120 रुपये का है। अरे, एकत लेबे करब, इहो लेवइया रहे ना हम। अरे, तो फिर जैसे चीजिया लेबू, वैसे पैसो तो रहे। कितने वाला ये मेकअप किट है? मेकअप किट है 150 रुपये का। हाँ, सब डेढ़े लगा के रहत है, 300, 150। अरे, किया होते से सस्ता और लेकिन सही ना हो, पाउडर खराब होता है, वो बहुत जल्दी खराब हो जाता है। हाँ, ये अच्छा पाउडर वाला। यूं बना देखे, मतलब, पता ना, नीचे फूट उट तो ना गा है? ना, फूटे ना बाटे, अच्छा वाला आटे या, देखा है या, देखा या। कहाँ बा? या बा। हाँ, सही बात है। अरे, अच्छा वाला है, डुप्लीकेट थोड़ा बेची थे। भैया, कुल टोटल कितना भा हिसाब? टोटल भा 970 रुपये। 970 रुपये। चलो ठीक है, पैक करा, बुलाओ तनी। ए हो, यहाँ आवा तो तनी। आवा, कहाँ देता हूँ। का बा, होइए? हाँ भैया, होइए। भैया, कितना बना कुल यार? 970 रुपये। 970? हाँ भैया। चूतिया जिन बनावा यार, तू हमारे बात है। यार भैया, चूतिया ना बनाओ तो जगत क्या है, इतना महंगा चूड़ा ले यहाँ। अब सब ले यहाँ श्रृंगार सामान 150 रुपये का मकान मेकअप किट हो गया है। अब करवा चौथ भूखी रात इतने पैसे लग गए। कौनो जरूरी है कहुआ तक चूड़िया पहिने, आज थोड़ा सा ना ले सकत रहू। अरे सुहाग की चीज आज इन बोलते हैं, तू चुपचाप पैसा दे चला। अब वहीं और कुछ तो खर्चा करे के रहे तो जो ना अगर 1000 का 2000 900 रुपये एकदम सामान ले भैया, ये 200 रुपये लाए यार, एक ले ले। अब मैं चीज मोबाइल ना ज्यादा करेंगे फोन पे। तोरे भाई करके पहले, ठीक है? कई दहा लेकिन आज यार भाई। अरे यार, कह दे, हमरे ऊपर विश्वास ना तो का यार। विश्वास बा यार भैया, लेकिन करवा चौथ आया है ना यार, त्योहार आया, सामान लावे पड़त यार हमका। देखा, घरे जात है, तुरंत कह दे, ठीक है? ठीक है। 700 रुपया और करेगा है ना? हाँ, 700 करेगा। तो कुछ ज्यादा यही जाना था इनका, इनके मेहरारू वहरारू है ना, भूखी रात की तरह। कुछ ज्यादा, मतलब कम ज्यादा कुछ? कम कई भैया लगाया है, 350 चूड़ा के तो 250 लगाया है यार। चलो ठीक है। हाँ, ठीक। चलो ठीक है भैया, टेंशन नहीं लेना, भिजवा दे।